अरे बाप भैया। रे दादा रे दादा। छटको ना बाबा, छटको ना। अरे भैया। अरे भैया, छटको ना, बंधई चली सब। छोड़, छोड़, हम छोड़। अब हम नहीं जाते, हम ना जाते। बाबा लगा, बाबा। बाबा लगा? हाँ। हम ना जाब भैया। अरे चल दो भैया। ना, चलो। हम ना जाब। चलो, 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 अब आराम हो जाई। हम बाबा लगा ना जाब। चलो तू बाबा लगा चल। ए बाबा! अरे। अरे यार, हमार तपस्या भंग कर दे। कौन बेवकूफ है रे? हेलो, हम। हाँ? बाबा लगा। हाँ, हम छोड़ के जाब। ये है। नहीं भैया, हम छोड़ अबे आराम हो जाए। ये है। हम छोड़ के जाब ना। ए, ये मसान खोपड़ी थी। हम ये सब भस्मा अपने कैले। ओम कुरकुरीम, किन मंगला जी, छिम, ओम, शांत होइगा, देखो। हाँ बाबा। रुक जाओ। चलो बाबा। ये का तेलिया मसान खोपड़ा हमें ऐसी धरे जो पहले, नहीं तो गड़बड़ाई जाई। ए तेलिया मसान खोपड़ी, सही सही बताओ, कै ठो है गए ऊपर? जल्दी जल्दी बताओ, अगर ये करे ऊपर गिर गए, अगर ये हमारी तेलिया मसान खोपड़ी इसके ऊपर गिर गए, तो समझ लो इसके ऊपर बहुत घोर संकट है। ठीक है बाबा का। आ, देखो गिर गया अपने आप। बाबा की जय हो, बाबा की जय हो। बाबा देखो, देखो, तीन तीन ठो है। छोड़। अरे भाई, हमारे इतना सुंदर है बाबा कि तीन तीन ठो लपटियाँ आनी। छोड़ जल्दी, छोड़। अरे सुंदर है भावा तोहार, हाँ। तब तीन तीन मिली लपटियाँ आनी। बच्चा, भैवा तो तोहार बहुत सुंदर है, दे। हाँ। तीन तीन ठो लपटियाँ आनी। तो का ठीक करो बाबा। अरे ना ठीक कर दे तो तीनों मिली इनसे शादी कर लिए हैं। अच्छा। बियाह के तो बतिये कर लियो। इतना सुंदर है भैवा हमरे। हाँ, गोरहर है, अकिलियम चापर है, देखते हो नहीं? ये तीन ठो लपटियाँ आनी। तो कहाँ लाया है हम? बाबा के लगा। बाबा के लगा? हाँ। कौन काम रहा बाबा के लगा? अरे, तू पगलान रहा, हम परेशान होइ गए। हम पगलान रही थे? हाँ। हम नहीं जान पाए कि हम पगलान रही थे? तू नहीं जान पाते। तू कैसे जान पाते कि हम पगलान रही थे? हम जान जाई थे। मने चेला बतावर रहे कि कौन है घर मा कूद जात हैं, ओकरे बाद मा कौन है यार वार केहू पकड़ लियत हैं। अब्बे देखो, तो हम सब संकट दूर कराए थे तेलिया मसान खोपड़ी से। ए, ये रहो, ये है तेलिया मसान खोपड़ी। अगर ये तेलिया मसान खोपड़ी अगर तुम्हारे ऊपर गिर गई थी, जिस बार गिरा था, अभी गिरा तोहरे ऊपर नहीं? ये कुछ ना बिगाड़ पाई हमारा। तेलिया मसान खोपड़ी, एका जल्दी से जल्दी ठीक कर दे, नहीं तीन तीन ठो लपियानी, बहुत कुछ सोच के आए हमरे। देखो फुफुआ से फेटरवन घात। ओम कील कील मंगलाय स्वाहा, ओम नमः शिवाय, जय हो। ओम भूर भूर भूर। बाप रे बाप, दादा रे दादा रे बाप। बस रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। तेलिया मसान खोपड़ी इसके ऊपर घुमाने दो। ओम किन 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 कम बन का। देखो, भस्मा आवे लाग है। कंट्रोल हो लागे बाबा। कंट्रोल हो लाग है। बाबा की जय हो, बाबा की जय हो। तो बच्चा जयकारा लगाई दो। बाबा की जय हो, दाढ़ी वाले बाबा की जय हो। दाढ़ी वाले हो बाबा की जय हो। अब एक बच्चा तू ले जाओ। खड़ियाओ। ए, मोछिया वाला चेलवा। हाँ बाबा। एका खड़िया देखो, खड़ा हुआ था। देखो, अब खड़ा हो जाई। हट, हट, बाबा वही काबू में नहीं आवा। अरे, काबू में है बच्चा। हट, बाबा, कहाँ ले जाओ ना, खड़िया गए। बाबा। बाबा, कहाँ अबे, काबू ना है। लेके जाओ, लेके जाओ, लेके जाओ। बाबा, काबू ना है। एक 5 मिनट शांत करो, हमरे बस के बात ना है। अबे शांत हो जाई बच्चा। अब अरे बड़के भैया लेके जाओ का? लेके जाओ, जैसे थोड़े दूर तक लेके जाओ। बाबा, शांत ना हो, कंट्रोल करो बाबा। बाबा, तू कहो तो अब हम चढ़ ली 2 मिनट में। तू कहो अब हम चढ़ ली, इनका छोड़ा दे भाई के चाप दियो, हाँ? चल बैठो का। मोछिया वाला चेलवा। हाँ, दाढ़ी वाले बाबा। संभाल के पकड़े। बहुत था, हमें अब की आखिरी बार कोशिश करे जाई था। हाँ, कोशिश करो बाबा तू। अब की? आए, शांत हो जा, तेलिया मसान खोपड़ी। चल, तेरे ऊपर मंत्र मारने जा रहा हूँ। घींच, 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 रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, हाथ पकड़ो, पकड़ो, पकड़ो। ए, हाथ पकड़, तानो। रुक जाओ। कुल लंगिया पहले छुआ दो हमें। जब तक छुआए ना, तब तक ही एकरे दिल में जान ना होई। बच्चा। हाँ बाबा। 2 मिनट खरतिया का हम शांत किहन है। हाँ बाबा। अब आधा घंटा में जल्दी से बुला लेके आओ। ठीक है बाबा। जहगर मनई का यहाँ। चला तो थामे रहे। अरे बाबा, हमसे छटक जाए, गुरु कौन है, कह दिया चेला से छटक जाए। हाँ, थामे रहे। बाबा, हम खुमुच दिए बे नहीं तुरंत। बाबा प्रणाम। प्रणाम, प्रणाम बच्चा। का होइ गया भैया हमरे? अरे भावक तोहरे भैया तीन मिली पिछुआए ही, मोह गई है करे ऊपरा। हाँ। अकेले हम चापल है, यही को जैसे का पिछुआए ही। वो मोहिनी वस्त्र है एकरे पास। तो ई बताओ कि कैसे ठिकाई? ई ठिकाई कौन मियर? हाँ। एका 1.25 कुंटल लड्डू लाग बांटो। हाँ। ठीक है? तो जे हो बाबा, 1.25 लाख का है। नमवा नहीं बतइबो, जे हो कह दो खुल के आवे, जे हो। अरे खुल के ही है बच्चा। हाँ, जे हो कह दो खुल के आवे। ए, तेलिया मसान खोपड़ी, चल फिर से एक चक्कर अपना जादू दिखाई दे कि खुल के आवे करे ऊपरा तीन मिली जौन जौन लपियान ही। हमरो देखा जाए कौन मेर ही। हाँ। हमरो तीन हम एक रुक जा, अब देखो खुल के आई है सब। ए, क्लिंग, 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 क्लिंग। ओ, क्लिंग, क्लिंग, क्लिंग। आए गे बाबा। ए, पूछो, पूछो, पूछो बच्चा, पूछो क्या हुआ है? क्या हुआ महाराज? पूछो जल्दी, 3 मिनट, पूछो, पूछो, जल्दी। जल्दी पूछो। जे हो तो खुल के आओ जल्दी। बाबा से पूछो, लोग बताए नहीं है। हम ना बताए पाई अपन नाव। दाढ़ी वाले बाबा। बाबा। हाँ बच्चा। जल्दी बताओ। अरे बच्चा, तीन मिली ही बहुत दिक्कत संकट मा। तो का ये संकट का निवारण खाली इनके ब्याह कराई दो। हाँ। अब बस सब सही हो जाए। और तीन का तीनों लपियान ही। तो तीनों ब्याह कराओ पूरी? तीनों से कराई दो। एक ठो बाद में तू अपना राख लियो।